से कमेंट आवा है और रोज वीडियो पे कमेंट आवत है कि बहुत अच्छा बड़की जिज्जी। धन्यवाद बहिनी। ऐसे अपन प्यार दुलार आशीर्वाद हमेशा बनाए रहिए। और ये बहिनी, आपके जे जौन बाटे सखी सहेलर और भाई बहिन और नात रिश्तेदार बहिनी, जे केहू होइए, दीदी बहिनी काकी भौजी, सबके लगे बहिनी हमार वीडियो शेयर कीन करिए। बहुत अच्छा वीडियो बहिनी नाय बनाए पाए, लेकिन कोशिश करत है धीरे धीरे कि हमहू सबकी नाय अच्छा वीडियो बनाए पाई और आप सबके मनोरंजन कर पाई। बहिनी, काली हम जात रहेन कुंभ नहाए, तो बहिनी हम सोचेन दुइये धोती लिहे हई, तो बहिनी आज गएन देखा, देखा हुआ बहिनी 8-10 ठो बहिनी हम धोती खरीद खरीद लाए ना बढ़िया बढ़िया। और बहिनी सोचेन अब ब्लाउज का झंझट होई गए, ब्लाउज कैसे सी जाए? तो हम कहेन बहिनी 2 दिन बाद जाबे, अबहीं 26 फरवरी तक बा बहिनी नहाउनवा। तो हम कहेन लावा पहले ब्लाउज उलाउज सी लेई बढ़िया, तब ओकरे बाद बहिनी हम जाई। अबहीं फालो लगावे के बा, और बहिनी पीपो करावे के बा, जौन सड़िया में होत है किनारवा किनारवा। हाँ बहिनी, जौने कौनो चीज के घटा बढ़ी न हुए के पावे, ना तो बहिनी हुआ केसे मंगबे करब कि हमरे जान पहचान में ही तो व्यवहार में रहे। अब हिया बहिनी, हमरे बूढ़ा अपने झोरीवा में है, जौन मुड़वरिया टांगत ही खटीवा के। अब बहिनी, वही में 2 लाख रुपया धरे रही हैं, उहो निसारी लिहन बहिनी हम। अब हमार बम्पर मेला होए, बम्पर। और वही के बहिनी हम साड़ी खरीद के लेके आए हैं 50,000 के। आज ना बिहान तो बहिनी हमार बूढ़ा जानिन जइहें। बोला तो हमहू कमनाए हई, लड़ी लेब दुई प्रकार बूढ़ा सनी। अब बहिनी जब परसाइदे हमका न देइहें मांगे पे, तब कुछ ना कुछ तो इंतजाम हमका करहिन के पड़े। तो बहिनी आपन दिमाग चलाए न, जुगाड़ लगाए। बताओ बहिनी, कौनो गलत काम किए? अब बहिनी प्रेम से निकाल के दे दिए होती, तो हमका काहे कैसे काम करे के पड़त? काव करत है रे पतोहिया? आवा अम्मा, आवा बैठा। देखा ये ब्लाउज सियत है। ए ललका जीजी। का हुआ रे दखिनाही? अरे हुआ देखा ललका जीजी, बड़की जीजी केतना ढेर का साड़ी खरीद के लेके आ है मियर मियर के। फट्टे ब्लाउजो सिए बैठी गई बहिनी, ये कहिया सिलाई सीखी है? चल पूछा जाए कहिया सीखी पड़ी है, तब तो पता लागे। हम कनो अंतर्यामी बाबा तो होई ना कि हमका पता बा। हाँ हाँ जीजी चला। ए बड़की जीजी, ई का करती हो? काहे बहिनी, देखा ना पता बा का करत हई? पूरी छानत हई। आवा बैठा। हाँ? अरे जीजी, ई कौनी मेर जवाब देती हो? तो और कौनी मेर देई बहिनी? देखती हो दोनों जनी कि साड़ी हुए बगली धरी बा, मशीन खोले हई, ब्लाउज सियत हई, तब पूछती हो जीजी का करती हो? ए जुलफाही घोघटाही, तमने कहा भूतवा भांवर दे दी है, हैं? तंची खेते बाड़ी के ना चली जाओ, पता लागे कि सरसों वरसों उखाड़ के लेके जात हुए। बिना कहे अवगत नाय सकत इनके दोनों जनी का। घुमंडा मारे कहि दा तब ओका ना कहे के पड़े। हाँ बहिनी, ऐसा ही तो चारों ओर हरियरी हरियरी भय बा हमरे खेते में है। मान के सरसों और मटर चना कुल हरियरे हरियर बा, चाहे जे बहिनी दुई बोझ उखाड़ लई जाए। बताओ हमार सरसों हलुकाए न जाए बहिनी, और सरसों न हुए बहिनी कैसे तेल फोड़ हुए हमरे घरे। माई सुबेरे से लइके तीन चार पलावट घूमी आवत खेते बाड़ी के, देख ताकि आवत है, जौने सब जाने कि हाँ इनके खेतवा के आवत है, केहू को उखाड़े के दाव ना लागे। चाहे घूम टहल में वैसे तंची गोड़ पहाटा होई जाए, और गोरू बछरू ताई हरियरा उखाड़ी लई है। अरे अम्मा, तू काहे हमेशा रेसहीन परी रहत हू? एक आखर पूछू हमरे सबसे, खेतवा से तो आवत है ये भाई हमहू दखिनाही, और हरियरा लाए के धई दिए है, जा देखा, एक बोझ बरसीन हम लाए हैं और एक बोझ दखिनाही लाई से, और केतना तहर गोरू खाए लेंगे। अच्छा ठीक बा जुल्फाहा, हम नाई जाने हैं, बड़ी गुनतारन भए हो दोनों जनी। ललका जीजी, बूढ़ा के मुँहे ना लागा, इनके तो परपराए का आदत होई गवा। काव कहे है, काव कहे घुघटाही? ये मोरी बहिनी, बुढ़िया का कनवा केतना तेज बा। अरे कुछ नाई अम्मा, हम काव कहबे। हाँ ठीक बा, अब मुँह बाई हियाँ बैठे के जरूरत नहीं ना, जाए के इसी में बाली डाला मशीनी में है, और कुल गोरुन का अपन चारा पानी दे दिया। हाँ अम्मा, जात है करी थे। लाव देखी त मटकी, कवन कवन डिजाइन बनाए है ते ब्लाउजवा में है। हमारा तंचिया का आठ मत डिजाइन उजाइन बनाई देते। हाँ? जाए अम्मा, तू हो गजब बात कहीं करत हो। बड़ा बूढ़ पुरानिया पहिरा थे डिजाइनदार ब्लाउज। ये देखे तू का काव कहे अम्मा, सब हंसी उड़ाई लेत हर गांव देश में है। अब तू डिजाइनदार ब्लाउज नाय पहिरे लायक हो। काहे रे घुघटाही, काहे नाय पहिर सकित? भला हम ब्लाउज नाय पहिरित, अम्मा काहे क्यों हंसे हमका? मोटकी से खराब लागी थे, हैं? अबहीं 40 साल उमर हमारा नाई भय, हम डिजाइनदार ब्लाउज नाई पहिर सकित? कि तो हम डिजाइनदार ब्लाउज पहिर के रहब, देखाई देब तोहरे सबका। सिए अम्मा तोहर ब्लाउजवा। दर्जी सिए, दर्जी सिए घुघटाहा और के सिए, तोहरे सब ही न सिए बूता। हाँ, अरे अम्मा, दकाव कहा थे, बुढ़ानी दाँव दकाव उहे हाल बाटे। ए जीजी, दकानी काव ना, कहा थे बूढ़ी घोड़ी लाल लगाम। हाँ? अरे मोटकी, हम बूढ़ी घोड़ी है, हैं? और तोने जुआन घोड़ी है। अरे नाहीं, नाहीं अम्मा, ऐसन बात नाहीं ना, तुमका पहिरे क होए तो हम सी देब डिजाइनदार। पूरा रे मोटकी सी देबे? हाँ अम्मा, सी देबे। मोटकी, ई जौन सड़िया कुल धरे है, ला यही में से एक साड़ी हमारे निकाल दे, हमहू के दई दे। और पसंद कइ लेई हमका, हमरे ऊपर कवन निक लागे, और वही का ब्लाउज काट के सी दे, हमरा फाल वाल लगाई दे। हाँ? हाँ रे अम्मा, ई कुल साड़ी तोहरे ऊपर ना निक लागे, ई दुलहिनी बलहिनी के ऊपर निक लागत है, बूढ़ा पुरैया के ऊपर ना। अरे मोटकी, कुल निक लागे हमरे ऊपर, ई का हम लाल पियर पहिरी थे? बताओ भाई, हमार अही बात बना बा बहिनी, तब लाल पियर हम पहिर ना सकित? जलपा जलपा मेहरारू पहिरती हैं। अरे अम्मा, हमरे कहे के मतलब एक ठो बाजारी से नई धोती बढ़िया मंगाई लिया अपने लायक, और ना जाए खरीद लावा, तब सी देबे हम। चला तो पहले देखी तोर डिजाइनिया, कौन कौन डिजाइन सिए है। हाँ ले अम्मा देखा। अरे मोटकी, डिजाइनिया तो बहुत बढ़िया बढ़िया बनावत है। बस यह जौन पियर के बनाए है, यह डिजाइन हमरो बनाए दे है। बूढ़ा तो एकदम छोकरी बनाए वाला काम करती है रे। हाँ तो जीजी देखत तो हऊ बूढ़न चाके। तक नाय पहिरी डिजाइनदार, तब डिजाइनदार पहिरी है बुढ़ापी वाला। ये बहिनी, नाने मुँहे हमार बियाह होई गया, हाली हाली बहिनी डडहरे होई गए, अब बेटवा पतोह वाली होई गए, तो का बहिनी हम बुढ़ाई गए? हमार उमिर चला गए? अबहीं ना गए बहिनी, अबहीं हमहू जौन मन कहे तौन पहिर सकी थे अपने मन के। हाँ, हाँ, अम्मा पहिर सकत हूँ, काहे ना पहिर सकत हूँ? हिया बूढ़ा, तुमका जा हमार बूढ़ा डका बुहान है। का बलावत है बहिनी? हम नाई जानी का बलावत है, हमसे ये कही है कि जिज्जी के बूढ़ा का भेज दा। ठीक है बहिनी, तो सब बैठ के बात हुआ, हम जाई देखी का बलावत है। अरे बड़कई जिज्जी, मुँह बंद कैला ना, माछी वाछी घुसुरी जाए। अच्छा, अच्छा, टिकीला बहिनी, हमरे ओरी के देखाए पड़ो। हे जिज्जी, तुहिन से दुई झोंक बतुआए आए रहन है। कहत रहन कि का जिज्जी कुंभ में नहाए चलबू कि ना, विचार उचार बा? अब बहिनी सोचत तो हमहू है कुंभ नहाए जाए का, मुला बहिनी देखा। जिज्जी हम तो सुने है जे कुंभ नहाए जात है ओकर पाप वाप कुल धोए उठत है वही में। अरे तो बहिनी तू कौन पाप के हो जौन तू धोए जाबू? सही बतावा जिज्जी, ये कुल ब्लाउजवा जवन सियती हो, कहूँ बियाह हुआ परा तोरे नैहरे वैहरे का? हाँ बहिनी, ये समझ ले। ए जिज्जी, हमार एक ठू बहिनी बा, उ जवन जवन ब्लाउज सियत है जिज्जी, जवन जवन ब्लाउज कि देखत बनत बतावत नाय। हाँ बहिनी, फुरे। अब और का जिज्जी, अरे उ बम्बई से सीख के आ है, बम्बई से। हाँ बहिनी, सियत होई है। ये जिज्जी, चोली कट्टवा सियत है, परियहवा सियत है, और हुक्कहवा सियत है, कट्टी ब्लाउज सियत है जिज्जी, बटनियहवा सियत है, ई प्रिंसहवा कट सियत है। भतार काटा नहीं के, आज तक एको देखे ना इनका डिजाइन वाला पहिरत, इनके सब सीवे करत है बस एक डिजाइन। अरे तो बहिनी, जब इतना बढ़िया बढ़िया डिजाइन सियत ही, तो काहे ना दो चार ठे तोहू सियाई लिया तू। मुला आज तक एको ब्लाउज देखे ना तू का डिजाइन वाला पहिरत। हमका तो लागत बा ललका जिज्जी कि चटकिलिया झूठे बोलत है। हाँ, तो ये देखी नाही। अरे जिज्जी, वो का है ना कि हमरे उनका मालिक का ना निक लागा डिजाइन वाला ब्लाउज, तो वो कहे कि तू सादा ब्लाउज पहिरू, यही में तो निक लागा तू। अच्छा, अच्छा बहिनी, कौनो बात नहीं ना। हाँ, तो बताए ना बहिनी, कुंभ कौन आप पाप करे हो जौन धोवे जवैया हो? ए जिज्जी, हम पहिलवा ना मुर्गी, मुर्गा, चिरई, कौआ बहुत मारे है। हाँ? आ बहिनी, तू तो बहुत भारी भारी पाप करे हो, बड़ी पापिन मेहरारू हो। बहिनी, जब इतना पाप करे हो तो तुका पहले ही चली जाए के रहा है। आज कहिया ना से हम सबसे पूछत ही कि बहिनी, किया चले कुंभ नहाए, किया चले कुंभ नहाए, मुला के एक्को दाँव बोली सुनाए। अरे तो जिज्जी, हमसे तो एक्को दाँव नाई पूछू। हाँ बहिनी, कनवा में ठेठी ओठी दीन रहा तू का? रोजे तोहरे बूढ़ा से कही थे कि अम्मा चलबू, अम्मा चलबू, का तू सब कहती ना होइए कि तू सुनत ना होबू? मुला जब जाए के मन ना, चाहे जवन बहाना बनाई दे। ए जिज्जी, का बताई, हमार एक ठे कनवा पता न कैसे जपट होई गवा जिज्जी, सुनाई नाय परत। हाँ, नाय सुनाई परत। अब्बे कुछ चाई चुगलाई करा, अब्बे देखा तुरंते सुनाई परे। कहो दखिनाही, तोहने कुछ कहे है का? नहीं चटकीला बहिनी, हम का कहब। अच्छा, तो फिर ठीक है। अरे तो बहिनी, जेकरे मनमा पाप रहत है, ओकर कान वान जपट होई नहीं जात है, नीक चीज थोड़ा सुनाई परत है। ये चटकीला, एक बात तुमसे बताई, जब बहिनी बहुते भाग्यशाली होत है, तब्बे नहान धोने जाए पावत है। नहान धोन सबका नाय मिलत, जेकर बहुते भाग जोरान रहे, उहे पहुँचे नहाए धोवे। पूरा कहू जिज्जी, नाय तो एक एक ठिया रंगा परा करत है, और मनई कुल कीन करावा नाय जाए पावत। ए जिज्जी, जो एक ठे कहावतिया बा कि बड़े भाग मानुष तन पावा, तो बड़े भाग से मनई के जन्म मिलत है। वही मनई मार जो के पाप कई डारत बा। हाँ बहिनी, बतिया तो सही है कहा था तू दखिनाही। जब जिज्जी चटकीला इतनी भारी पापिन है, तब थोड़ा कुंभ में पहुँच पहिया नहाए धोवे, वो तो जन इच्छन मनई रहा था, वो पहुँचा था। इनका तो पूरी जिंदगी चाई, चुगलाई, चोरी, बेईमानी, झगड़ा, झंझट, इहे करावत दिन बीत जात बा। कहो दखिनाही, तै हमार बुराई करे बैठी है कि हमार बड़ाई करत है? हम तोन्ने से तो बतियात नाही, हम तो जिज्जी से बतियात है। हाँ, तो का बा जिज्जी से बतियात हऊ? जिज्जी तो हमरे सबके हुए। लगा तोरे सबके मुँहे लगबे बेकार बा। बतावा जिज्जी, लइके चलबो कि ना चलबो? नहीं, लइके चलब, कौन हमरे मूड़े पर लदि के जाबू? जा अपन तैयारी कइ ला, तुहू चला। बहिनी, एक से भला दुई, दुई चार जनी रहब तो जियरो तंची बहला रहे, हंसत बोलत बतलात गावत बजावत सब चला चले के हुए। हाँ जिज्जी, फुरै कहू। ए जिज्जी, केतना रुपया उपया लागे तो बताओ, वही हिसाब से अपन इंतजाम करी। ले ले जो 2-4 हजार हुए तोहरे। ए जिज्जी, 2-4 हजार तो नाई ना, मुला 2000 तो बटवै कीन। और उहो जिज्जी, हम उनका कपड़वा धोई थे ना, तो वही पैंटो वैंटो हम कहियो न कहियो भूल ही जात है, कहियो 200, कहियो 400, कहियो 100 रुपया, तो वह बटोरत बटोरत जिज्जी हमार 2000 रुपया भवा बा। अब चला यही पुण्य के काम में लगाई देबे। हाँ, ई तो बहुत बढ़िया सोचे हो चटकीला बहिनी। दीदी, तब डन ना? हाँ बहिनी, डन नहीं बा। हाँ बहिनी, खाए पिए के इंतजाम आपन कइ लिहो। ए जी, कौन खाए पिए के इंतजाम करे के बा? जात है 1 किलो चना भुजाए लाउब, और ले लेब 2-3 किलो चाउर, ओका भुजाई लेबे, और उहे लेब गठियाए, और सहित नून मिर्चा धनिया लिहले भई बाटे, उहो पीस के धइले बैठी डब्बा में है, उहे चटनी और दाना खाई लेब जहाँ भूख लागे। और तुम हम पहुँचे के बाद तो हुआँ भंडारा होबे करे, तो खाए पिए तो तकलीफ नाय होत जिज्जी, सुनीत है। हाँ बहिनी, तकलीफिया तो नाय होत है, मुला हम तो कुंभ में खाब वाब ना, आपन जौन बहिनी लई जा उहे हम खाबे। काहे जिज्जी, उ खनवा सही नाय होत खाए लायक का? बहिनी सही होत है, मुला उ गरीबे दुखिया के ताई बा, आ हमरे सबकी ताई नाय। चली हुआँ पुण्य, हुआँ जात है बहिनी, हम आपन पाप धोवे, तो चली हुआँ पाप बटोर के लइके आई। तो दान वान हम नाय बहिनी खाइत पीत। हाँ जिज्जी, बतिया तो फुरै कहू, आ सब मनई हुआँ पुण्य करत बाटे, और भंडारा करावत बाटे आपन पाप कम करे के ताई, तो हमरो सोन वही खाई लेबे तो और पापिन होई जाब। जिस देश में बहती गंगा वही देश है मेरा, जिस देश में बहती गंगा वही देश है मेरा। मैं बारंबार प्रणाम ऐसे देश को मेरा, मैं बारंबार प्रणाम ऐसे देश को मेरा। चल किरे किनाई, जाते तंची अगर बुन चाह बनाए के लौते बहिनी, हमरे अमल लाग बा बड़ी जोर से। ए जी, चहिया तो हम बनाए लाइत, मुला जौन है दुधवा तो बिलरिया जुठार दिहिस। हाँ बहिनी, अब्बे बूढ़ा सुनिए तब काव कहिए, तो सब दुधवा नाय ढाक तोप के धर पउतू। दीदी, ढाके रहन है, मुला पता नाय कैसे मटिया के ढकनवा जौन बा घुसुकाई दिहिस बिलरिया। हाँ बहिनी, गजब करत हो तोहरे सब। अच्छा जा बिलरिया जुठवे पिया दे बहिनी, तोहरे सब जवन नाय तवन कई दियाबू, कुकरे के ना खवाए पियाई दे हमका, उ तो बिलारिन के हुए। हाँ दीदी, बिलरिया जुठवा पी लेबू? का करब बहिनी, अब तोहरे सब के हाथ में बा, चाहे जवन खवाए पियाई दिया जा, पूरी बिलारी के। जा हमार दीदी गजब कहा तू।